कहो बहिनी, तू सब के हाथ गयो जौन हमरे मोहरवा का आइके बैठी हो? मलकिन, हम सभे न मालिक से मिले ही आए। ऐसे आलतू फालतू भिखारी मनई से मालिक मिलते नाई। मालकिन, बहुत जरूरी काम रहा मालिक से। केतना जरूरी काम होए, लेकिन मालिक मिली ही ना, हियाँ से भाग जा, जा झोला लेके। मम्मी, जब भगावत हन, चला घरे। नाही बिटिया, हम बेगर मालिक से मिले ना चल नाई सकित। तू सब अपने जिद करत आहत गयो ना, अबे मालिक भेजित ना, वो लाते से मार के तोका से खेद देही। ठीक है मालकिन, जाए मालिक के भेजे। तू का करे आई हुई है? मनसेधू हमार छोड़ के चला गवा बाटे, इतनी बड़ी हमार बिटिया होई के बाटे, कहाँ जाई एका लइके? जब हम तोहका के हमसे बियाह कइल किहू नाई, तब तो उनसे कइल हू है। अब छोड़ के लगन हमरे लगे आई हो। हम्मे अपने कंपनी में काम पे रखला, उही पैसा से ना अपने बिटिया के हम पढ़ाई लिखाई लेबे। कवन काम तू करबू? कंपनी में तोहरे लायक कौनो काम ही नाई बाटे है। हमरे लायक काम नाई बाटे, झाड़ू पोछा वाला काम होए हम्मे दे दे, हमहू कइ लेबे। मम्मी, ये नहीं नहन है जौन इनसे शादी नाई की हू है, इनका धोखा दे दू है। हाँ बिटिया, ये नहीं नहन, हम इनका ना समझ नाई पाए हैं। मम्मी, तोका इनहीं से शादी करे लाए रहा है। बिटिया, पहिले ये गरीब रहन ना, इनसे हम बियाह नाई के हैं। इनके पास अब कंपनी होई के बाटे, अब बड़ा आदमी बन गए हैं। गरीब समझ तो हमें छोड़ दे रहू है, अब फिर हमरे लगे आई हू है, तोहका समझे के चाहत रहा ना हमें। तोहका हम ना समझ नाई पाए, हमसे बहुत बड़ी गलती होई गई। सबके समय ना हमेशा बराबर नाई रहते। पहले हम गरीब रहे, लेकिन अब अमीर होई गई है, हमरे लगे आई गयो तू। हमरे मम्मी के काम दई दे, हमरे मम्मी मन लगाए काम करही, हमें आगे पढ़ाई करे के है। ठीक बाटे, तोहरे मम्मी के काम दे देत ही हम। जवन वो नाई रहिन, तहार मेहरारू हन का? हाँ, हमार मेहरारू हन। जब तोहार बियाह होइगी ना, ओकरे 2 साल बाद हमहू बियाह कर लेहे है। हमें ने रहू खातिर जगह दे दे। तू अपने घर से ना आई पाऊ काम पे? हमार मनसेधू घर और बेच के ना तब गा है। ठीक बाटे, जाओ, कोने वाला रूम बाटे ना, वही में अपन सामान वामान रख लो, वही में रहू अब। ठीक बा, जाते। बिट्टी आवा।